अच्छा, ये बताओ भैया। हाँ। कमवा बैठे बैठे करे का है कि खड़े खड़े? देखा भैया, ना तो बैठे बैठे करे का है, ना तो खड़े खड़े। देखे बे, काम बहुत आसान है, हमका लागत ओलरे ओलरे करे का है। निहुर के करे का है भैया। निहुर के? हाँ। कबे हमका लागत मिस्त्रियाना होए या तो मेड़ बांधे के होए ना? नाहीं भाई, देखा ना तो मिस्त्रियाना है ना मेड़ बांधे का है। तब भाई ऐसा कौन काम है जौन निहुरे निहुरे? उहाव ना यार, धान लगावे के। आ जा भैया, 250 में दिन भे, 250 में दिन भे, आ जा भैया। ए भैया, हे रुका, रुका। का बाटे यार, 250 में दिन भे? अरे भैया, ई बताओ, तोहका चाही 250 कि नाय? आ यार, 250 चाही का, पैसो हमका काटे दौलत है का यार? हाँ, तो 250 देबे भाई, दिन भे करे के पड़े। अरे यार, का करे के पड़े, बता दे, जौन आटे यार, 250 का, हम 200 में कह सकी थी यार, अगर काम आसान होत भाई तो। अरे, तो काम यार हियाँ ना बताओ भाई। हाँ। काम भाई मौके पे दिखाओ, पसंद आए तो करे, नहीं जिन करे। कहो? हाँ। चला ठीक है भाई, चलब हम। हाँ, चलबे? आ यार, बिल्कुल यार, 250 जानता है, यही में पैसो नाहीं ना यार, धान सान लगवावे का है हमका यार। चला यार। का करबा, धान लगाओ, बजड़ी बोवाई दे यार। बजड़ी यार, बात करता है जौन आटे, तो चौरुआ कहाँ से खाब फिर? अरे चाउर जिन खा, बजड़ी रोटी खा यार, मजबूताई जाबा लोढ़ा है। अरे नाही यार, बजड़ी की रोटी ना, हमका भात अच्छा लागत। चला फिर आवा। आ जा भैया, 250 में दिन भे। हियाँ का करते बे बैठ के? कुछ नहीं यार, उसने गेम खेलत रहे हैं। साले गेम खेलबे दिन भे, तोहका कोनो काम ना बा? कौन काम है? काम होत यार, गेम खेलित। एक काम हमरे लगे बा, 250 में दिन भे। 250 में दिन भे? हाँ। हाँ भैया। का करे क्या है? अरे यार, भैया के लिया आई यार, पूछ ले, बातचीत कर ले यार। हम तो जाते भाई, 250 रुपया मिले, कम से कम 2-3 दिन के खर्चा निकले। हाँ यार, 250 यार, सही तो है यार, हमहू करवइया ही यार। हाँ तो यार, कह लो यार। बता दे भैया, जौन आटे। देखा भैया, 250 में दिन भे स्कीमी है। हाँ। प्लस तोहका बिस्कुट और पानी टाइम टाइम से। अच्छा। शाम की आवे लगबे चाय। हाँ। हाँ, अरे यार, इतनी व्यवस्था बा। भैया जानते हैं? हाँ। काम चाहे बतावा, चाहे जिन बतावा यार। हाँ। हमका दे दे यार एडवांस में और काम एक बात दे। ना, एडवांस ना देब, ये तो बात यह है भाई। चल के काम देखा। हाँ। और ओकरे बाद दाम ले। अच्छा, ये बताओ भैया। हाँ। कमवा बैठे बैठे करे का है कि खड़े खड़े? देखा भैया, ना तो बैठे बैठे करे का है, ना तो खड़े खड़े। देखे बे, काम बहुत आसान है, हमका लागत ओलरे ओलरे करे का है। निहुर के करे का है भैया। निहुर के? हाँ। कबे हमका लागत मिस्त्रियाना होए या तो मेड़ बांधे के होए ना? नाहीं भाई, देखा ना तो मिस्त्रियाना है ना मेड़ बांधे का है। तब भाई ऐसा कौन काम है जौन निहुरे निहुरे? तो कहता लकड़ी उकड़ी तो ना काटे का है? उहाव ना यार, धान लगावे का है भैया। धान लगावा, 250 रुपया देब। भैया यार, धनवा लगाइए ना, तो इस कम देता है फिर। देखा यार, जौन बिस्कुटवा पनिया चाहिए, हैं? भैया, अंत है, ये सब काम करबो ना, हम बड़े बड़े काम करी, हम तनी समय रही ना। अरे अमीर है यार तू, ई बात हो भाई, तोहका चले का है कि ना है? अरे यार, हम तो चलबे करब। असल में जानता है? हाँ। बहुत ज्यादा ना, थोड़े खेतवे है यार। थोड़े है? हाँ। अरे चल बे, इतना तेज धान लगावत है, आधा घंटा में लगा के चला, 250 रुपये मिल जाए। भाग बे, हम तोसी अमीर ही है, तो हम तोसी 50 रुपये ज्यादा है हमारे पास रात हम समझे, कम है तोरे पास, तू जा। चला ठीक है, हम 200 ले ले, तोहका 300 देवाई देब। हैं? हाँ। तो उहे जानते, 50 रुपये एक्स्ट्रा देवाई दे, 250 बाद में दे दे। देखा भाई, पहले काम, ओकरे बाद दाम। तो तिहाओ से कम मांगत ही ना। अरे चाहे चौथाई मांगत हवा यार, लेके चल दे तो हम तोहका कहाँ हेरब? भैया, 50 रुपये तो। कहत है भैया, ये बतावा। हाँ। बेहन ओहन उचरी है कि नहीं? देखा भैया, बेरन ओरन उचरती है, उचरिए है, मात्र लगावे वाले की जरूरत यह है। अब मेहरारू से तो लगवाउब ना। अरे यार, हमका कहो तो बेहन न उचरी हो, 50 और देते यार, बेहनिया उचार देत तो है हम सब फिर। नहीं? और का, 300-300 रुपया दिहाड़ी करे, बेहन उचरबो करब, खेते तक ढोक लाई जाब, लगौबो करब, कबे? ठीक है, मंजूर है भाई। हमका यह बरे मनसेधू क गिने के पड़ता है, मेहरारू के नाय। मेहरारू देखा भाई साहब, धान लगावत ही ना भाई, पानी अगर भरा है तो एक हियाँ गड़िहें तो एक हुआँ, एक हुआँ, एक हुआँ, ई हमका नाय ओल्हात। अरे यार, एक धान लगावे में नंबर 1 के मनई बा, ई धान लगा ले ना, पूरा गाँव के मनई बखानत ही एका। ए, चना क झाड़ पे ना चढ़ाओ, समझे? हम धान ना लगाई भैया, बता दे, सब तेजे लगावत हैं। अरे बेरनी उचारत जाए यार, चला। चला ठीक है, चल बेबे। हाँ, हम बेरन उचार देबे, लगा देंगे। चला। चला। आज भैया 250 रुपया में दिन भे। हाँ। हाँ भैया, रुका। हाँ। कहो, ये खेतवा या तो है? ई है या भाई। का हो, ई बतावा। हाँ। ना यार, एको बेहन छींटी देखात है एमा, ना एको बेहन उचरी देखात है यार। और तू तो कहे कि जौन आटे खेते में हमरे बेहन छींटी है यार। अरे असल में छिटवाहरवन के का भा ना, हमका लागत यार बुखार पकड़ ली, चला गए घरे। घरे नाहीं बतावता सब यार, तू तो कहे सिर्फ लगावे लगावे के बा बस। तो यार लगाए दे ना, पहले चला बेरन उखाड़ दे यार। कहा तो 50 बढ़ाए दे, कहा कि ना भाई, कहे ना। हाँ। तो चला। अरे यार, ये तो फंसाए देन बोलाए के यार। यार फंसावे फुसावे के बात ना कर भाई। हे बे कीड़ा। तो हाँ यार। केचुआ आया यार। यार, ई पागल है का? पागल ना है ना यार, दिमागदार है ये। तो इनका केचुआ और कीड़ा ना समझ में आवता है। ये ऐसे ऐसे करत रहन ना। आवा। बेहनिया उचारे, अच्छा। यह या भैया बेरन हमारे। बेरन तो यार तोहार बहुत बेकार ही है भाई। हमका लागत सींचे ऊंचे कम हा का तू? यार बेकार हो, नीक हो, ओसी तोसी का मतलब, तोका उखाड़े ही का है भैया? अरे यार, हम सब उखाड़े आए नहीं, उखाड़ देबे करब का? हाँ तो उखाड़ा। करे। हाँ। का वाई करता है? बेहन उचारते ही। अरे तोका जर से उखाड़े कहे ही, तोड़े के ना कहे ही। भैया, नहीं टूटत गया बस, हमसे ना टूटत। ओसी ना टूटत का भाई? हैं? का भाई? वो ना घास गया लागत है। जानता है, यही मटिया पोड़ गया है ना, वहीं से टूट गया वहाँ। तो भाई देखा, ढंग से उखाड़े को उखाड़ा, ना तो फिर रहा तो समझे कि ना दिहाड़ी कैंसिल। हाँ। तहीं जेसीबी बोला देते हैं। काहे का? मटिया तहीं डाल के हिला देते हैं तो उचर जाता आराम से। हाँ यार भैया, एक नंबर के काम हो जाता भाई। अरे यार, हाँ एकदम पागल का, जेसीबी बोलाओ तो यार, सब बेरनिये हमार नाश हो जाए। हाँ, डाल के निकाल लेंगे बस। तो कस एक पैसा के तो बिरंदी नहीं। बेहन उचारे भी नहीं। हाँ तो उचारा, बकोता ही ना है, समझा कि ना है? कहा तो भैया, बगली मशीन वशीन है कि नहीं? काहे का? यार जाते लगते पाइप बिछा के में पानी भर देता यार, उचरत मस्त बेहन। ए भैया। हाँ। पनिया मंगाउता, समोसा वमोसा। अरे यार, अबे उचारे ना यार, समोसा ठंडा तो का बहने चाही? ये हम उचार ली नहीं भैया, ना हो, गर्मी बहुत तेज पड़ती है यार, एक बोतल ठंडा मंगा देते, स्प्राइट मंगाया, हम उहे पी थे, तै कौन पिए थे बे? हम माउंटेन ड्यू पिए थे, माउंटेन ड्यू। ए, माउंटेन ड्यू पिए थे। तोका सब जने के कुछ ना मिले, अब भाई भगाए देब, एक्को रुपया देब ना। हाँ यार भैया, बेहनिया उचारत तो है तो है। बेरन उचारत हा। अब है ना, अबे एक्को आँटी बान्हे ना, तोका ठंडा समोसा चाही, एक जने स्प्राइट चाही, एक जने ड्यू। भैया, एक आँटी बांध दी तब लोगे। एक आँटी बांधे के नाई बा, पूरा बेरन उकाड़ा एका, समझा? का भैया, पूरा? त का आधा? हाँ यार, हमरे गाँव ना ई नंबर एक का बेहन उचारत है, बहुत बढ़िया उचारत है, एको बेहन ऐसी टूटत ना है। ए, हम कहाँ उचारित है? अरे यार, देखा, चाहे उचारत हो चाहे ना आए, दिहाड़ी लेता, समझा? एक काम करे, तू बेरन उचारा, इनसे चली लगवा ली तब तक। ठीक है, ठीक है, जा, जा। चला। हाँ, बहुत नीक लगा। नहीं, नहीं, बेहनिया हम उचार ली थी, या उचारत है, देख। बहुत नीक ये लगावत है। अरे, हम कहा था, चला लगावा यार, उठा, एक जने बेरन उचारत रहा। जा, जा लगवावा, हम यहीं ही हैं, लगे रहब। नहीं यार भैया, हम धनवा बीड़े लगाए, बेहनिया बहुत बढ़िया उचारी थी। अरे यार, तुसे का कई पावत है, कुछ कई पावत है, बेरना उचारा फिर ना। ठीक है, उचारते ही। बकता ही ज्यादा करता है। ले सारे, अपने अटक के मारा, हमहू अटक के मारा ही। का बा, तू हमका काहे मारे हा, बता, बता। अरे बता, बता, 250 मिला करा दिन भे। अब यार, अब जो ना 250 रुपया हमरे लगे, एको रुपया ना रही, एक टाइम चलाए, हमका का पता रहन इतना काम करे के पड़े। नहीं तो ठान ले, वही में हमहू फंसाई दे है, अब हमहू ना जा सकित कतौ। कौनो बात ना बे, संझवा के जौन आटे 250 रुपया मिले, 70 वाली एक एक के मारे हुए, थकाई दूर हो जाए भाई। 250 नहीं, हम 50 रुपया ले लेब, वहाँ पर छोड़ देब। का छोड़ता है? तोका तुझने का कहे रहे? हियाँ आज सोता था बैठ। या नहीं लिया क्या है नहीं? मालिक ठंडवा लाया? ठंडा उंडा सब ना आया है, बिजली असल में आए ना, तो फ्रीजर में लगाए ना रहा, ठंडा ही ना आए। या नहीं, गर्मी लाग रही बहुत, जौन आटे आके बैठ गए, हम कहे पियाई दी, फिर चली जुटित ना, अब की पूरा बेहनिये उचार डाई, ते एक्के बैठा हुआ में। अरे यार, पानी पी ले होते, लेकिन कमवा काहे बंद कर दिया यार? समोसवा। हाँ, ई भुखाऊ का रहने नहीं, जौन आटे भूखी लाग गया है। आलूये ओकरे पास खत्म रही। वो ना बिस्कुट वही लेता है होते। अब देखा यार, बिस्कुट की बात कही दिया यार, किराना वाली दुकान बंद रही। का कीन जाए बे? चाय वाली दुकान ना खुली रही तनिको। चाहिए घर बनवावत ही, चल के उखाड़ा। अरे लइके आए हो त पी ले, 10 मिनट और लेट है आए होते। का कहे रहे, संझा की चाय कहे रहे ना? हाँ, यो बतिया सही है। हाँ, तो उठा, चला, उठा। अरे चल तई, अरे गर्मी बहुत है। गर्मी हो चाहे जौन हो, चला। ए, का तही? हाँ। हमका 50 रुपये दे दे, हम जात ही। ए, नहीं यार, चलबे। अरे नहीं, जितना देरी खटे उतने दे दे, बस बहुत है। अरे यार, हम एक्कौ न देब, फिर जा। अरे यार भैया, जौन है सोहताए तो 2 मिनट, गर्मी है, मनई अही, हम सब जानवर थोड़ी अही। चला ठीक है, सोहताए ले। कितना देर? 2 मिनट, फिर आवत ही हम। हाँ ठीक है, 2 मिनट सोहताए दे बस। बैठ बे। बैठे के मारा गोली। भाग चली। और का, नहीं, ये खटाक मार देंगे, पता लग 250 रुपये के चक्कर में दिन भर में जौन अटे निपुर गए हुए हम तो। सही कहा था, चल बे। जैसे मन कहे करइहैं।